ए जीजी, आज बिहाव में यह गनवा गावा जाई, गौवा माए लहकाए देवा जाई। यह कौनो कहे वाली बात है ललका, जहाँ हम पहुँच जाई तहाँ वैसे लहक जात है कि अरे हमरे पतोहा ये थोड़ी हम लोग लूर अकलान है कि हमरे कुछ अइबा नहीं करत, गौनई बजई नहीं। हमरे यही गौनई बजनई पर तो हमार बूढ़ा हमें पसंद कर दीन रहा। हे देखो मोटकी भैंसिया का, दिन और रात गाय बजाए, दिन और रात गाय बजाए। हे लूला लाल के बिटिया, तनी हियाँ आओ, तो जाए गाँव में आज बारात का अइबे है, लागत है नहीं ब्याह है, मार सजी सवरी जाथिन देवरान जेठान। का हो बूढ़ा, तू का कमा रहे हो कि हम नहीं करें? लूला लाल के बिटिया, लूला लाल के बिटिया, दिना भर यह लगाए रहा थी। का भे, का भे, ते का हमार बिगाड़ लेबे? कहे लूला लाल के बिटिया, कहे लूला लाल के बिटिया, मोटकी भतार काटी कहूँ के। गाय बजाओ कह दियो, घरा वरा रन तान परा रहते, पतोहिए के बल पर, बेचारी के बल पर छोड़ देती। दुई हड्डी के पतोह नाई है, अते नीक सूख पतोह पाई हो, पढ़ी लिखी हुए के बावजूद तहार चूल्हा गोबरिया करत ही। हे बूढ़ा, तू ई हमरे पतोहिया का ई मूड़े चढ़ा दियो है। तोहरे वजह से मूड़े पर हमरे चढ़ी है। का जानी कि नहीं, जब हम आए रहन तो तू कहता हमें टाइटली रखत रही हो, तो हम टाइटली ओका राखी तो तू काहे बीच में पड़ा थी? खा पानी से मतलब राखो, फालतू चीजें से नहीं। अब मुझे मज़ा आ रहा है, बहुत अच्छा लग रहा है। मम्मी जी डांटी जा रही हैं, जाती हूँ दादी के पास खड़ी रहती हूँ। दादी, आपने मुझे बुलाया था? हाँ पतोहा, तुहूँ बुलाए रहे, तोरे बूढ़ा का, तोरे चाची सास लोगन का बुलाए रहे, पर इनके लोगन का गवनई बजनई और चुंगली चपाटी करे से छुट्टी मिली तब तो यह बतइबे रहन। यह माघ के महीना मा पुण्यवासी आई, माघ पुण्यवासी, और कई तू सब भूखी रह लियो। माघ के महीना का बड़ा महत्व होत है। और कहबे रहन कि तर तैयारी तनी मजे मजे कई लीन जाओ, और जानियो कि नहीं, चला जाए पुण्यवासी नहाए आवा जाए आज भजी, ऐसे रामलला के दर्शनो हो जाए। अरे पूरा गाँव भर सज सवर का जात है, बस हमरे मोटकी का गावे बजाओ कह दो, नहीं कि गाँव में केहू साथ बदली और चला जाए, घरा भर चला जाए, सरजू जी नहाए आवा जाए। एका कुल एकरे नायो काटत मोटकी भतार काटी का। अरे जीजी, जैसे ही ना पारो, अम्मा अयोध्या जी लेके जाए के बात करत हिन, नॉर्मल होई के बतुआई लियो अम्मा से। सही कहा तू ललकी, यही बहाने घूम लेवा जाए, वहीं जाके वीडियो बनाए लेवा जाए, जानी कि नहीं? और सभी जनी लाइक और सब्सक्राइब कर लिए, अपन चैनल मोनेटाइज हो जाई। अम्मा हो, सारी भूखी रहब हम पुण्यवासी, और चला जाई नहाए। पतोहियो भूखी रही, हमहू भूखी रहब, ललको दखिनहो भूखी रही है। अम्मा तो तू यही मेर कह देवा करो। अरे तू गुस्सा पे जाते तो हमारो दिमाग गरम हो जाते, देहिया के साथे बुद्धियो हमार मोट ही अम्मा। नाही ना मोटका, तार बुद्धिया नाय मोट है। अब पुरबहक गरियाव कर दे तो तार बुद्धिया चले लागत ही। और कोनो काम हो तो तोरे हुआ तबे नहीं करत। अरे चलो अम्मा, अब गुस्सा थूको और नॉर्मल सा चेहरा बनाओ और बताओ कैसे भूखी रहा था और काव काव करे खाए। ठीक है पतोहा, चला बैठ जा सब, और हम पुण्यवासी व्रत के महत्व और कथा सुनाई था। एक गाँव रहा, ओमा धनी कुंडल नाम के एक ठो वेश्य रहत रहा। वो बहुत धनी रहा, वो बहुत धनवान रहा और धर्म वाला रहा, बहुत पूजा पाठ करत रहा। गाय, मंदिर, कुआं, तालाब, ये कुल बहुत बनवावत रहा। ठीक है, सब सुनत हो ना? हाँ अम्मा बोलो, हमें लोग बड़े ध्यान से सुनी थे। वनके दुइ ठो लड़के रहे, एक लड़का के नाम रहा कुंडल, एक लड़का के नाम रहा निकुंडल। दुइ ठो लड़के रहे सुंदर सुंदर, आ दान पुण्य के वजह से पाए रहे दुइ ठो लड़के में। जब उनके दुइ ठो लड़के भए, तब उनके बाप अपने दुनो लड़कन का सारी जिम्मेदारी सौंप के और जंगल में चला गए, विष्णु भगवान के तप किहिन और तप करत करत और वैकुंठ का प्राप्त होइ गए। दुनो लड़कन के लगे खूब धन रहा, अब उ धन के बुरा उपयोग करे लागे। अब जुआ शराब कुल में आपन धन व्यतीत कर दिए और सारा धन खत्म होइ गए। ओकरे बाद में चोरी चमरई करे लागे। अब उनके लोग के लगे कुछ ना रह गए, तो गए जंगल में, अब गाय भैंस कुल मार मार के खाए और यही कुल करें। और एक दिन एक सांप ओकरे छोटके भैया के डस लिहिस, बस ओकर मृत्यु होइ गए। और बस यमदूत के मनई दुनो भाई का लेके गए यमलोक। तब यम के दूत पूछिन कि इनके दुनो भाई एक साथे का करा जाए, तो कहिन बड़े भाई का कुंडल का और नरक में डाल दियो और छोटके भाई निकुंडल का और स्वर्ग में भेज दियो। बड़का भाई यमराज से कहिस कि हमरे दुनो भाई तो दुनो जने साथे पैदा भएन, साथे पाप किहन, एको पुण्य के काम नाई किहन, तो इन्हें सरग और हमें नरक काहे? यमराज कहिन, भाई बहिन, माता पिता, ई कुल रिश्ता तो धरती पर आए के बनत है, और ई कुल कर्म भोगे खातिर रिश्ता बनत है। जौन पहले कर्म किहो है, वही के फल भगवान दियत है। यमराज कहिन, तहार बाप, तहार भाई बेकार काम किहे रहा, ये नाते उ नरक मा गए, और तू अच्छा काम किहे है, यही नाते तुहन स्वर्ग मा भेजित है। तभी कुंडल पूछत है कि हम तो आज तक कौनो अच्छा काम नहीं किहे हन। तो यमराज भी कुंडल से कहिन, तहार एक ठो दोस्त रहा सुमित नाम के, जंगल में रहत रहा, तू ओकरे साथे गए रहो यमुना स्नान करे। एक दाईं स्नान किहो तो तहार सारा पुण्य, तहार सारा पाप वाप कुल बहि गए। और जब तू दूसरी दाईं स्नान किहो यमुना जी मा माघ महीना मा, तब तुहें स्वर्ग प्राप्ति भय। तो यही मारे माघ महीना मा सब दान पुण्य और स्नान ध्यान करत है। और नाही अपने लोग यमुना जी जाए सका जात है, तो सरयू जी जाए के नहाए लेवा जाई। बोलो माघ महीने की जय।